क्या है, हमको 11,000, दूसरा के 1100 रुपये। हुल्लागार खुला कराओगे तो रोड जाम करके लूँगी 11,000, तो ये भी देना तो पड़ेगा, ये भी सोच लियो। खुला गड़, खुला। अरे भैया, इनका चलत और का? समझे कि नहीं? दे दी कि गावन ज्यादा लेट करबा ना, तो नंगी होके उतरवाए, तोहरो कपड़ा, अपनो कपड़ा उतारो, 11,000 लेबो। हाँ, समझ में आ जाए। इतना कंजूसी मत करा। हाँ, तोरे तरह का कमाई नहीं मांगती एक महीना का, देख। जा, दे लेके छुट्टी कर भाई, आगे जाएंगे, तुम अपन काम देखना। कोई ज्यादा नहीं मांग ली। ज्यादा विचार मत कर, आज बेटा के शादी।